का नहीं ठीक करत ही? गोड़ धोवत ही, ठीक नहीं करत ही। गोड़ धोए नहीं कहत ही यार। बताओ। कहत ही जौन खेतवा में करता हो का? अरे यार, खेतवा में गेहूं बोए यार, अब तोहरे जलन होई ले, पड़ोसी के जलन ही बिना होत है। अरे यार, हम गेहूं ना कहत ही। बताओ। नहीं, कमाई के आए हैं चार पैसा ना, गर्मी है, रुपये गर्मी है, उनके गर्मी झाड़ देब सब हम। आगे चल के अपना नुकसान होए तो? नुकसान का होए, चार ठी मुँह से कान लायक लगा देब सब। का हो रुका? कब आए परदेसवा से तू? काले तो आए यार। अरे यार, भुलाइ गया है जब से परदेस चला गया। का भुलाइ गए, का हियाँ रहबे ना करी तो कहाँ? चिन्हते नाहीं ना, दावत चला जाता है ना। जात रहे घूमे तनी की। के साइकिल ले अभी आओ वाली गड़िया का होई तो है? अरे यार, जानता है? का? गड़िया रख के गए रहे, 6 महीना होइ गए, साला मूस काट दे। ए, गड़िया ता मूस काट देन? हाँ यार। कहो, टंकी उंकी ये सब काट डाए होइहैं? नहीं। हाँ। वायरिंगिया सब काट दे हैं। तो इस तरह बताओ, तू तो कहता गड़िए काट डाए हैं। अरे, वह गड़िया तबे तो स्टार्ट ना भे, BS6 model आ। अच्छा। और सेल्फ वाली या फिचर फिचर वाली। हाँ, तो ओका लइया बनवाए ले, आप बेइज्जती करावत है। अब हम कहे, हम तनिक घूमे चलते हैं, आओ चला घूम जाई। चल, तो वही पैसा कौड़ी है कि नहीं? अरे यार, कमाए क्या है तब तू यार। हाँ, तू दइया कमाए के आ रहा, फंसा के चला गया हमका। नहीं यार, तोका पार्टी देब। हाँ, चला। चलाउबे फिर तू ही? हम ना चलाउब, तू ही चलावा, हम बैठब। आवा आगे बैठ बे। ना, या पीछे बैठ ले, चला। चल ना पाए भाई, लागत वजन जाता है। वजन नहीं, सब है, चल। मजा आवत क्या, का हो? हाँ, हाँ, देखा, देखा। अरे रुक बे। निचवा का आवाज आवता है यार, ये रास्ता है क्या है? अरे यार, ये बांस आ रख दे यार रस्तवे में। कौन आए रखे बा? अरे नहीं, तोहरे पड़ोसी। मैं देखा था एकदम बीच रोड में बांध दे हैं, तो तोहर रास्ता रोका था, हमका लागत है। हमहू की है लागत है यार। हाँ, कहो तू तो क्या घुमावे लिया चलते, कहाँ खेतों में लिया आया? अरे अब खेतवा देख ले, तनिक समय होइ जा यार संझा के। वही दिन में ज्यादा होइ जात तो दिक्कत क्या है? चला ठीक है, पर एकर रास्ता के जुगाड़ करे, नहीं कौनी का उबिया जाबे। अब हम आगे ना जाब। हाँ। अब ओका बुलाओ पहले, एका खुलवाओ सारे पूरा रास्ता। और का, नहीं तो तू अपने खेते में कैसे जाबे बताओ, एका गाड़ के बांध दे यहाँ। रुका, ओका चला हेरी कहाँ बात बताई। चला। तब पीछे लिए सारे कहीं। अब आगे ना जा, खेतों में देखा, पहले ओका लिया के बात बताई। ना, हियाँ बैठे हैं हो। तू जौन करता है, ठीक ना करता है। का नहीं ठीक करता ही? गोड़ धोवत ही, ठीक ना करता ही। गोड़ धोए नहीं कहता ही यार। ताओ। कहता ही जौन खेतवा में करता हो का? अरे यार, खेतवा में गेहूं बोए यार, अब तोहरे जलन होई ले, पड़ोसी के जलन ही बिना होत है। अरे यार, हम गेहूं ना कहता ही। ताओ। जौन बसवा सब आने यार, चकरोटवा जौन खराब कर दे, हमका रस्तवा ना जाए मिलता है। हाँ, तो ये से कहा कि जौन बांस बांधे आ, उ सही ना करे है। हाँ, तो वह चीज है, ओकर जाके देखा ना, हम खोल खाल के लग जाब घरे, चूल्हा में लगा दे। एक बात बताई? हाँ। ज्यादा हमका ताव ना दिखाया, कमाई के आए बाटा ना, चार पैसा होई गए होए ना। तो पैसा था गया का, तो उसी मांगत है क्या? हाँ, तो बताए दे, चार पैसा होई गए होए ना, लिखा देबे, कंप्लेन लग जाए फर्जी ना, तो वहीं उगी ली देबे सब। ओका हमका ना डर पड़ी है, चलो ओका पहले ओका सही करना, खोल खाल के लग हम फेंकवा दे। तोरे हिम्मत यह खोल के फेंक देबे? हाँ, हिम्मत है ये है। अरे चला, तू हमार अंगुरी नहीं छुई सकते, तो बतावे बैठा है। अंगुरी लावा या छुई ली, का करबे? काम बन गया। एमा जानता है? हैं। छुए रहे। ए, न करो के चल के देखा। का देखी? पड़ोसी है, बिना आराम से बात करते ही। चला, चला, देखित का कइले थे। इनका मारे दो चार बांस उहे आओ, आओ, खोल के तो दे। देखो। चला, चला। साइकिल ही रह जाओ पहले। ए, साइकिल रहाई दे। आवा देखा ही। हाँ, देखत तो ही बांस आ, हमरे आई। बांस बांधे आ, ऊपर से रास्ता में बांस रख दे आ। एका वहुआ, वहुआ ना गाड़ सकत रहा। कहाँ गाड़ दी? वहुआ तक रहनो, देखा आगे से। वाह, वहुआ ना गाड़ दी तोरे के मा। अब आइए पूरा आइए बा, का हुआ कुछ बोए क्या? हाँ, हाँ, ये बात वही में गाड़ दी। वही में गाड़ दी। चला, एका उखाड़ा। ए, ज्यादा तउआ ना। उखड़ो हो। पहले हमर सुना, गरमा ना। काहे के ना गरमाई? बता देत ही। बांस गाड़े ही गोरू रोके बिना। तो अब ओका मुँह करा ना। ना करब यार, तोहका उतर के जाए खोज जा। कैसे जाई हम, उतर कैसे जाब? पैदल जा, चकरोट बनवाए रहे हमरे के, समझे कि नहीं? हट गया का खोला। ए, ज्यादा गरमाबे ना भाई, कंसिटिया देबे। एस ना मानबे, एस ना मानबे, दिमाग खराब तो करे। किस मानब? ज्यादा गरमा ना, अबे वो कहत ही। काहे नहीं गरमाई? सारी गर्मियाँ भाई ठंडा कई देब। कैसे ठंडा कई देबे? ए, एक पकड़ दो भाई। अरे, मार, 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 कहाँ गवा यार, हमरे हथुआ। का ऐसे पकड़ के फेंकब ना, जहाँ से आए बाटे ना, वहीं जाए गिरबे। बता देते, छोड़ दे। दिमाग खराब करे बाटन। हमरे सथवा रहन कहाँ भाग गए यार? भाग गऊ, फंसा की तो। चला भाई, अकेला है तो का बताओ? अकेला है तो कुछ ना उखाड़ पा, जब आधा हो जाबे त का उखाड़ पउबे? आउब चार जने ना, हाँ। एक रतिया उठा ले जाब घरे। तोरम दम होए ना, तो उखाड़ के लइ जाए, दिखाई दे। लइ जाब, देख ले तू। सुबेरे मिलबे, मारब ऐसा कंसेप्टी ना, बेहकी मारब, बेहकी धुआं फेंके। तोहरो फेंके हमरे मारे के बाद। ज्यादा अंग्रेजी ना बात करा करा हमसे, बता देता है। चलिए आए बाटी, चार पैसा कमाए ले बाटी, तो वहाँ यहाँ रोब देखा। का करबे, हमरे खेतवा में लइ जाके बांध देबे? फालतू बकवास ना करा, बता देते हैं। फालतू तू बोलत हा। चुप। चुप रहना भाई। दिमाग खराब करे बाटी। ज्यादा होता है अब। ज्यादा ना, दू दिन आए बिना कुछ ना, ना अबे तक तो मार के गिराए दे हो। कुछ ना कह पाऊ, अखी मच्छर तो मार के गिराए नहीं पाउते, पूरा मुँह मच्छर काटे हैं। चलिए भाई, फेल हो गए, सारे 2 मिनट में। कुछ ना, चलते हैं आज घरे, बताओ अपने मस्त, उनका हम पिटवाओ फिर। का हो? का वो अकेले के बरबराता हो? कुछ ना, का तू हमारा दिमाग खराब करता हो, इतन मूड खराब है। का दिमाग खराब करते, टेंगड़ बा कुल खरगोश से चलता है। ऊ अब बगलिए जौन हमरे खेतवा है ना, पड़ोसिया के। कौन पड़ोसी? हुआँ उसरा कहती है कि कौनो कहती है? हाँ, उसरा कहती है। हाँ, हाँ। वही सही के झगड़ा मारिस हमके। केथा बारे? वो हमरे के बांस बांधे बा ना। हाँ, हाँ, हाँ। वही बिना हमका एक हटाए ला है बिना। ओका जनते है एक नंबर को हुआ है। का उसी यार विजय करत है? चला ठीक है, जब जरूरत पड़े तो ओका बुलाओ बा। हम कहते, हमका काहे बुलाओगे? बसवा तो वो खोल के दे दिए। हमका ना चाहिए। कहो चली पार्टी है? कहो, कहाँ रहा तू? अरे वही पिछुआ लुकाई गए ही हम। एक से एक दोस्त पड़ा है भाई। का हो? साथे रहन, जब मारे लाग तो भाग लेने। तो आज के है ने? अब कहा था चला पार्टी है दे। देखा तू हमका हियाँ से काव कह के लिया गया रहा कि ये चला पार्टी देब ना, ये थोड़ी कह रहा कि मारपीट होए, मारपीट करे। यार जब सथवा जुटा रहता तब है तो ओकरे बाद चलित पार्टी दे। हमका जे जितना कहा तो उतना करी थी हम। ना तो भाग ला पार्टी दे, भाग ला तू। लेकिन यार, पार्टी दे तो मुँह दे दे, सथवा ना भाग जा। तू तो ना दोस्त बनता है, कहाँ तो पार्टी दे, निकल ला तू, भागा। बस ये बैठे बैठे फोन चलावा, खेते बारी जाए जिन कहा एको दाएं। केथा बिना इतना तौआन बाटे? दिमाग हमारे खराब है, बे तौआन है, यही जान ले, ज्यादा दिमाग खराब हो तो घर दुआर का खोद डाउब। काहे के घर दुआर खोद देबे? ता दिमाग इतना काहे खराब बा? खेते में जौन बांस बान्हा रहन, हाँ। जाए को बिचलिए के बेटवा, हाँ। ओका बांस कहा ता ससुर के नाती एका हटावा। काहे का? उ तो हमरे खेते में बान्हा बा। उहे तो उनके दिमाग ना है, बात समझ में ना आवे, दिन दो कंटा खींच के। काहे मारपीट करे लाग्या? ओका शांति से समझाए दे रहा। अरे अब हम जाई शांति के हेरे। शांति के हेरे ना कहा दे, आराम से ओकर तसल्ली से समझा दे, जब मारपीट फालतू करे लागे है। अच्छा, हाँ, वो हमका अब जाई हम शांति के गाँव गाँव हेरे। शांति घेर, शांत मतलब शांति का। दिमाग खराब है, मिल गए इनका तो जौन कचराई कचरा मनई बन जाइए। का दिमाग खराब बा का? का भा? काहे कचरबे? उनको घरे जा बताए दे, उनके अम्मा बाबू वहीं अपन समझ लेंगे। मारपीट फालतू ना करक चाहिए। नहीं, कमाए के आए हैं चार पैसा ना, गर्मी है, रुपये गर्मी है, उनके गर्मी झाड़ देब सब हम। आगे चल के अपना नुकसान होए तो? नुकसान होए तो आपे कान लायक लगा देब ना। तोरे साथ तो जनवे भाई कौन लग जावे लगा देबे ना। अच्छा, फालतू बकता ही ना करा, दिमाग खराब है, पानी एक लोटा तो पूछे के नहीं, बस ये गज के चाय बैठी है बस। हाँ, कुल तू घर से, कुल से झगड़ा करके आओ, तो हम खाना पानी दी। हाँ, नहीं बैठी रहा, हम लाई लेते हैं, ठीक है।